आज तो हम इनके घरे रहब नाई, चली जाब। देखो सवारी मिलत है कि नाई मिलत है। इतना नौटंकीबाज हैं इनके सब कि काव कही हम। जरे जाए मौके पक्को सवरियो नाई मिलत। अरे हे दुलहिन हे। हाँ चाची, दखिनहा चाची, बोलो। अरे कहाँ जाती हयू दादा, कहाँ चल दिए हयू? दखिनहा चाची, अब हम घर छोड़ के जात हई। इनके घर के बवाल अब हम न सह पाइब। और एक जने हमरे जौन झिनकू है, अपने अम्मा पापा के कहा मानत है। अब हमें ये बिल्कुल नाहीं पसंद बा कि वे अपने मम्मी पापा के कहा माने। अरे नाही दुलहिन, ऐसन ना करो, घर दुआर छोड़ के कहूँ ना जाओ, ई सब ना करो दुलहिन, ऐसन ना करे के चाही। अब इहे कुल करबू तो गाँव टोला काव कही, बहुत बेइज्जती होई बच्चा। ना चलो, चलो घरे घूम चलो, ना जाओ। हाय रे हमार बहिनी, काव कहै दादा इनके घर के और दुआरे के। इनके घर के इहे लीला हो, एक दिन इनके बूढ़ा रिसियाई के भागत ही, अब एक दिन ये जात हिन, एक दिन वे जात हैं, इहे इनके घर के लीला हुए। चाची, हमार एमन कौनो गलती नाई बा, कौनो बात जो कही थन हम ना, तो अम्मा हमरे गुस्साए लागत ही जुरते। नीक बतिया कहा तब्बो जरी जालिन हमरे बतिया पे। देखो दुलहिन, वे तोहार सास हुए, चार बात बोले तो सहि लेओ, काहे कि धन दौलत कुल तोहरे ही सबका देहे, दूसरे के नाई देहे। अब अपने जिंदगी में बहुत दुख झेली हैं बेचारो। अब जब सुख करे के टाइम आए तो तोहरे सब दुख दियो। हमार कहे के मतलब इहे बाय बहिनी कि चार बात बोले तो सहि गहि के रहो, जानियो, घरे चलो। अरे ललका जिज्जी, तू नाई जनबू, बड़की जिज्जी अन्नासो के बोलत रहत ही, जानियो, बुढ़ाई गई लेकिन तनी में जबानी में लकाम नाई देती। अरे तनिका भर जबानी में लकाम दिए के चाही। अरे इतना खराब खराब गारी देत ही ललका जिज्जी कि काव कही, सुने सुन नाई जात। अब मेन बात तो ई बाय कि अकेले बनाए खाए आए हैं, वही नाते उनके अकेले नीक लागत है, वह उहे खोजत ही। तो जौन मजवा पहिले मिलत रहा उहे अब नाई मिलत दुलहिनिया के रहे पे। हमार कहे के मतलब बहिनी, कहूँ न जाओ, चलो घरे। और जिंदगी भर केहू के बूढ़ा बुढ़ऊ जियते नाई, जानियो। अब अपने मर्दे के मोह होए तो चलो घूम चलो घरे। चाची देखो, हमार वापस जाए के मना नाई कहत बा, एकदम जीव जरी गे बाय, जान लियो। ई बताओ ललका और दखिनहा बहिनी, ई इनका कौन आदत हुए? इन्हें जब कौनो बात बोलो तो ये जुबान लड़ावत ही, और जो कौनो गलती करत ही इन्हें डांट दियो तो ये बैग लेके भागे लागत ही। रोज इनके ई कौन नौटंकी हुए बताओ? देखो अम्मा, रोज तू हम्मे गरियावे लियो और मारे के धमकी देलू तो हम का करी, घर ना छोड़ के जाई? ई बताओ बहिनी, झिनकू के बप्पा के बोलो तो ये उठाई लेत ही और कर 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 करे लागत ही। झिनकू के बोलो तब्बो ये कर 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 करे लागत ही। ये का सोचत ही? ये सोचत ही कि हमरे मर्दे के ना बोले। नाही दुलहिन, घर के बड़ी बड़कवा हुए, गार्जियन हुए, झिनकू के बोले तो बोले दियो, तू ना बोलो। और बड़े जने के जो तो बोलत ही तब्बो ना तू बोलो, बोलबू तो भाई हमें तहार गलती बाय दुलहिन। दखिनहा काकी तो हमरे मुँह पे हमार वाली कहत रही, अब अम्मा के मुँह पे अम्मा वाली, कैसे बदल गई दखिनहा काकी। हे, तोहरे सबके चलते ना घर में सुख शांति ना रह पाई। हे, तो हमरे ऊपर काव गरजत बाटे हो? हम काव किए हई? नौटंकी तो किहो भर ना, एक बात जान लिहो, नहीं तो हमसे बुरा के होई नहीं। इज्जत पानी उतार के धई देब, हाँ। मोटको, तोहसे खराब तो दुनिया में केहू नाई बा, ना बेटवा पतोह का तू सुख से रहाई दियत हयू, ना हम्मे रहाई दियत हयू सकून से। हे बड़े जने, तुहे यहाँ के बलाइस है? बड़ा हितुआ बना है, चला आयो। रहाई दो बहिनी, रहाई दो, हम ही खराब है तो घर दुआरवा छोड़ के हम चली जात है, दहिजरू पूते रहे अकेले, करो इहे राज तू अकेले, तहार मौत हुए। ललका दखिनहा बहिनी, हम जात है, हम्मे आज केहू जनी रोके ना आयो। अम्मा तू कहूँ नाई जाबू, कहाँ जाबू घर दुआर छोड़ के? पापा तू फालतू ना बोला करो बिना मतलब के अम्मा के, हमार अम्मा लाखों में एक हिन, एक। देखियो झिनकू बप्पा, तुमसे नीक तो हमार पतोहिया बहुत नीक ही। भैया बाबू, वीडियो कैसा लाग आप सबका कमेंट करके जरूर बतावा जाए और वीडियो का लाइक, चैनल और सब्सक्राइब जरूर कर दिया जाए।